दुलहिन, कहाँ बाटू हो? ए दुलहिन। का अम्मा? कहाँ बाटू? ऐसी झगड़ा भरा कैसे हमरे घर चली आई, देखी तो। यहाँ आवा हाली से। का भा? हला टमाटर ले गया है, जानो? बैठे। हला टमाटर थामा। बैठ जा। बैठक के समय टमाटर ले जाओ तू। अरे हमका हमरे खेतवा में रहा बहुत ना, तो हमका दे दे दुलहिन, थोड़ा सा बने ना वही है। कहो, ओह दिन तो आओ हमसे इतना कचर कचर कई गऊ, बताओ टमाटर कौने मुँहे तू ले चली आओ? अच्छे बतावा, झगड़ा करे तो फिर ले दे ना जाता है। तो झगड़ा एक दाई करबू तो एक दाई लेबू देबू। ए, का भा तब? हम ई नाई करी, जे हमसे तोर मोर कइ लेता, हम ओसे तोरे मोर करे रही था। ओह दिन आओ इतना कचर कचर लड़ के गऊ, बेटवा भतार कुल बखान के चली गऊ, तो आज क्यों रे? अरे, सब भूल जा। जब 2 रुपया किलो है, जब लेके आऊ है, ये 25-50 हो, तब ना लेके आऊ तू दुलहिनिया के ये तो देवे। जानते हो ना, ज्यादा महंगा तब मने बेचत, लालच में आ जात है। तो लालच में आई, चाहे बेच ना आवा, हमें ना चाहता है टमाटर वमाटर। जा, जिन ल भाई, मार जन व्यवहार राम करे थे, न ले, जिन ल। और वो इस तू सड़ा सड़ा टमाटर लेके आऊ है। कहाँ सड़ा बाटे है? ई कच्चा क्या बा। है? ई सड़ा दिखा तो रहा है, माटी लाग बाटे है। अब कौने मुँहे तू ले चली आऊ ना टमाटरवा दे ना समझ कहाँ पर मुँह में करिखा लाग बा का? क्यों रे? गाड़ी रहू का करे ले चली आऊ। हम अच्छा तो ना, हम तोसे सुना। कहो बोलबे न करी, जिंदगी में ना बोली। ना ले, ओखत भैया जिन ल। हम सोची हाँ काकी हैं तब बोल दे, बोलबे न करी हम। अरे बाप रे। अपने धनो देत है इहे और दुनिया के बात। तीन आँटी टमाटरवा का कर लेके आऊ, और तो फरता भिंडी, फरता करैला, फरता कोहड़ा, अरे ओका लेके आई हो तू। खात है ना भिंडिया, छिनका दिन तोड़ लिया। वो तो हमरे खेतवा में एक झउआ पुरवा बा। क्यों रे? मार बूढ़ा फेंक देत है, ये क्या करब हम लेके? अच्छा, जाए दे। देखा, पड़ोसिन हऊ त अच्छे से मेल जोल के रहा, होत रहा, जैसे लेके चली आऊ, बतावत हऊ कि जैसी लड़ाई कई दे, बोल ओल ना जाते, तो बोल जात है, तो लेकिन लड़ाई जिन करा करा ना, हमरे घटे तू ला, तोहरे घटे हम देई, यही हमार सबके चले ना, अच्छे से पड़ोसिन बन के रहा ना। तो हम कहाँ हम खराब है तब से? तो दिन काहे तो इतना हमार बेटवा भतार कुल बखानू है, तो कोई भी हमें ना तकलीफ है। अरे, जब तू कहो तो हम तुम्हें जवाब दे दीजिए। देखा अम्मा, हम तोहें बहुत सही जानत रहे, लेकिन वो दिन जब तू हमें गरियाऊ, हमार दिल अंदर से खटक गया। क्यों रे? काव गरियाए रहे? काव तो हमार बेटा हुआ खूब मार गरियावत रहे। काव गरियाए रहे तोहरे बेटा? ए, तोहर काव लिहे रहे? लिहे नाई रहू, लेकिन गचर गचर तक गरियाऊ, गाला चलाऊ ना चलाऊ। काहे ओदी गरियाए रहे तोहें? तो जिन गरियावा करा। देखा, हम कुछ अब जाए दा, जौन होइ गया तो होइ गया, लेकिन अब तुहू समझ के रहा, हमहू समझ के रहा। दा टमाटर, और आजू से पड़ोसी जैसे रहत हैं, एक दूसरे से ले दे जात है, देवा करा, लेवा करा, लेकिन अगर ले जान हो तो देवा हू जाना करा। अरे, तो हम का ले गए, तो आई ना, हम लेके ले गए, कब हम तेल ले गए रू, अबे तक तू तोहरे जुहाबे नाई किए देवे बिना। तेलवा दिहे रे बहनी, का तू के के देहे रहू? तो हाँ के? कहिए देहे रहू? अरे बप्पा रे बप्पा, तू तो झूठ यही कुल सोदिंग गरियाऊ, और 2 कलछुल तेल ले गऊ, ओका ना दू, 1 गिलास चीनी ले गऊ, ओका ना दू। अरे बाप रे, काहे तू झूठ बोलत हऊ दुलहिन? हम झूठ नाहीं बोलत है, अगर तू देवा करा तो लेवा करा, और लेत हऊ तो देवहू जाना। हम बहुत पुरान जमाने के हई जानो, हम भुलाइत नाहीं है कोनो चीज। अब हम ही से लई, हम ही सीना जोरी करत हो, तो कैसे कहीं नाहीं भुला तू? हम दिहे रहे, जब रोटिया बनवत हऊ, तबे लिया तो हम दिहे रहे। चला मान ला देहे रहू, लेकिन आपसे सही हो जाना। अरे तो हम कहाँ गलत बाटी है? हाँ, तो आपसे जौन लेवा करा ख्याल कर, देवा करा, लेवा करा। मौसा, तू से गलत बोलत हऊ है, हमें का तू सही हो जाए, हम कहाँ गलत है है? तू तो सही बाऊ मान ला, लेकिन तहार पतोहियो तो अब कैसन है, तो हम ना जानित ना। तो पतोहिया से का मतलब बा? अरे, ओह दिन तो कहवाऊ गए रहे हम खेते में, तो कहू कि अपने पतोहिया से काहे का भसर भसर केहू लड़के गऊ, तू कहे कि अरे, अरे, हे पुजवा के बहुत गाला चलत है। बोलियात रही, हमार तो मना कहे छोटी थे कि समझ दे, लेकिन तहार इज्जत की है। कौन कहत रही? छोटकी तो रही तहार, बहुत इज्जत कियन हुई, लाते लतवा थे दर्द ही हुई। अरे हम क्यों रे? कैसे कहे सुहरान बोली हो तू होते। काहे करे? ये हमें देख के ऐसे जात रहे, ऐसे कहा था। ई पुजवा के बड़ा इतना गाला तोहरे चलत इतना मुँह टेढ़ करे आवत बा बहिनी। हमरे ना आवत, तू जौने के सिखाए हो ओकर, उ ऐसे करत रही हमें। ऐसे क्यों रे? ऐसे, ऐसे, ऐसे चली गई। कैसे ऐसे रही है? अरे, ई तो हम नवा फैशन देखत है, ऐसे ना केहू ऐठा। हमरे घर आऊ ना, हम बताओ कि नया फैशन देखा, तो जब अपने के लगे जाबू, जब तहार करे तो चोरौबू कि हाँ, हमार बेइज्जती होए। अच्छा, जब करे लायक तो हमें ना बोली, फोन कर दे। अरे राम रे, जब उ अब कई कैसे कैले से गई, हमारे अच्छा। क्यों रे? बताओ, आवा है, करत बा। तोरे तू तो कानी करे जिंदगी सीख के आई हऊ बा। चला पानी पीबू? ना, हम पानी ना पी लेबा। नटइये सुखाई गयो। हमार नटई ना सुखाते, हम पी खाई के आई है। सही में तोहार से तू सब पड़ोसी से बने लायक हऊ नाई। हे भैया, न बनाओ तो जिन बनवा ना, हम काहे तू परेशान हमें करत हऊ है? वो दिन हमरे आदमी गरिया तो हम बहुत तकलीफ भरा, बहुत, बहुत तकलीफ भरा माई। अच्छा, तू ना गरियाए रहो। जब आगे कहबू तो पीछे छोड़ब ना। अच्छा बतावा, हम बड़वार है कह दिए, तो छोटवार वो तो तू रहू, भला कहा तू रहू, बूढ़ पुरनिया रहू। अगर तोहर गरी दूसर होता ना तो भाई जिभिया थे निकाल खच्च से ना मारी फटाक से मुँह से खून फेंक दे। क्यों रे? तू मारे तो ना मारत है। अरे मारत, जब गलतियाँ करत तब मारे ना, वो अनेर में गरियाए, लेकिन तू बूढ़ पुरनिया नाते तोहे छोड़ दिए। अरे हम अब आज से सतर्क हो जाऊ, हमरे लाइन पे, हमरे आदमी के, हमरे परिवार के विषय में उल्टा सीधा बोलू जिन, अगर बोलू तो सही बोलू। देखा, जौन गलत देखा, ओका बोलबे करे। हाँ, तो वही बोलू। ज्यादा ही जिन कहू कि जैसे ओदी कहू, "अरे भतार काड़ा, का गरिया, हमरे तब तो नान कैसे कुल गरिया तो सीख ला ना। क्यों रे? देवरानी जेठानी, तोहरे पतोहियन की नहीं। तू ना करू भला। तोहरे पतोहियन नहीं है। तहार मुँह तो बहुत तेज बाटे। अबे तहु सही से रहा, फिर लड़ाई लगू, हमार मुँह तेज बा, तहार पतोह वैसे में कहे सा, और भाई तू का जो तहार मुँह तेज बा। अब हमरे बहुत रिस लागत है, हम फूंक देबे। का रिसिया लागत है? रिसिया कहाँ बा? देख तू कान कहाँ बा? कहाँ बा? हमें ना का रिसिया देखात बाटे। अखियन देखा हमरे। अखिया, अखिया देखा ते बड़ी बाटी कोरक नाई बाटे है। एका नाई देख जात है, रिस ऐसे तोहरो थोड़ा होता। अखिया ऐसन बा कि गोली के नाई निकाल के लगी टपा टप खेले। क्यों रे? का रे? तब हाँ जवन अबे बोलत हो, जो मेरी माई लोग रही काहे पूजवा बड़ा गाला चलत ना, तब यही तब अब हाँ उन्हों लबला बात कही नहीं। तब तो तोहार खून के बुकनिया कहीं नहीं है। एकर मतलब तू सही नाई हो, ना तहार पतोह सही बा। हला पर टमाटर ले जा, ई जहर बाबू हमें ना चाहे। जा, जा, बहिने। हाँ, जा, जा, अपन टमाटर लेके। तो हटा, अब कबो आऊ जिन हमरे घरे आज के बाद। नहीं आऊ तोहरे घरे। जिंदगी में जिन आऊ। नहीं, अब जा। टंगे दे खींच ली, खपस से गिरे जाए, माई नहीं तो। ओ दिन इतना कचर कचर गाला चलाई हैं, बेटवा के आदमी के हमरे गरियाई गई हैं, आ जाई हैं। ला टमाटर ले ला, आ टमाटर लेके मिलाई जाई, भियान फिर आवे हे, नून घटा बा, तेल घटा बा, हरदी, तून मसाला दे दे, ती कुल ना चाहे हमें। हेलो दोस्तों, हमार वीडियो कैसन लगा, जैसन होए हमें कमेंट में बतावा जाए। ई हमार सास बहू के रोज हो जात रहा था कॉमेडी, और तनी बराबर सपोर्ट की जात जाए। तब तक लिए बाय बाय।